बस एक बेरी। चाची। का रे? चल देता। बाबू तो हमार झारखंडो न देख पइहैं। नाहीं सुखे गांड जरती है सुबेरे। अरे बे, ऐसे काहे गांड जरे तोर? खाना न मिलतो है? का हो सत्यम? का हो? कैसन कल रतिये के तोरे चाची भड़की रहिन हो तोरे ऊपर? अरे यार नगेंदर, घरे के मैटर आज कबो काल होत रहत है। अरे यार, कभऊ काल का? उही हमार बगली घर पर लखत है, रोज संझक तोका बोलत हिन, तरऊ का था कभऊ काल होत रहत है। अरे यार, चाची हइन, गरियावत रहत हिन कभऊ काल। एका नाय, देखा ता सरऊ, तू इतना काम करत घरे के, एक्के नहुक लड़किया बाटे, ओका पठाइन बाहरे पढ़ाई बरे, तोसी सारे यहाँ पूरा काम करावत हिन घरे के। अच्छा। घरे रहा के बा त कुछ का सुने के परबे करे। सुनत रहा सरऊ, हम त तोका यही कहब न, इतना तय करे के बादउ गारी सुनत है, अगर आप गरियावे न, तहूँ गरियाए दे ओकर बुजरी के। हाँ यार भैया, अब हमका बोले ने, पक्का हम गरियाए देबे। हाँ त और का, ज्यादा सुना जिन कर, जहाँ तक सुने लायक रहे वहीं तक सुना कर बस। इनकर हम करबो करी, ऊपर से गारी सुनी। उहई बात ना यार, एक दिन तहूँ उलट के गरियाई दे। हाँ यार भैया, हम जात ही घरे। जा। गलतियों से हम ना कहब तोहके रानी, बस एक बेरी। चाची। का रे? चल देता। का दे? खाना और का? तो सही से नाम ना ले सकता? एक ही रापड़ मारब ना, अबहीं मूत ही मरब। खाना खाए खोए चल, पहले हमार गोड़ दबाओ। गोड़ तो ना दबाओ, गटाई दबाई दीबे। ज्यादा बोलत है तू। बुलाई का बाबू के? बताई उनका। बाबू तो हमार झारखंडो न देख पइहैं। अरे सरवा, हमार नतियवा का टनका हो? ई हमार पतोहिया ओका न रोज संझा सबेरे टनका के एकदम रखे रहत है, उहो सरवा बोलत बोलत गरमाई जात है। चली देखी एहन का बात हो यार बहिन की। तो आजकल ज्यादा बोलत न, तोका खाना देब न। का बा दुलहिन, का बात है? कुछ नहीं बाबू। अरे कुछ बात है, का करे तू सब गरमान है? बाबू खाना मांगत है, देते नहीं हैं। का बा दुलहिन, काहे ना जू खाना? खाना देइ थी बाबू, कहूँ यहाँ लुक्खा के साथे, कहूँ वहाँ लुक्खा के साथे, ऐसे दिन भर घूमता ही रहत है। कबे? बाबू जब खाना मांगे से देबे नहीं करते तो हम भाग जाई थे। अरे साले, खनवा खाए घटा करा समझा घर से। देही तबे तो हटबे। निकाले रहे बाबू, कहूँ माछी उछी हग दे तब। ई नाय, जब तू निकाले रहू तो साल काहे ना खाई गए बेटे, बताओ। अरे यार बाबू, निकाले ना रहन तो का कटहर खाई ली? अरे साले, जा तई गोड़ हाथ धो, हम खाना निकलवात है, जा, हट यहाँ से। का दुलहिन, जब खाना एका ना दे तू टाइम से, तब का करे यहाँ बोलत हू? जा निकाला खाना ओकर दे। खनवा दे नहीं बाबू, का हम हर के रही का? खाते ना गड़िया फार खनवा। ए दुलहिन, जा तू चम्मा पहले ओका खाना दे दे, जा हटा। इनका सबे के रच रच बात में न, जना सरवा दुश्मने खिए झगड़ा होत बे, ऐसन बोली ही दुई घर सरवा दूर सुनाए। एक तो सरवा यहू हरामी बने, खाए बिना सार घर से गोल हो जाए। पतोहियो बुझी हरामीन लागत है। एहन तो हमारे कुछ समझे में ना आवते, एहन का बोलत हन, का करत हैं। जा सान खाए चाहे जिन खाए। अरे बुजरी, कुल एमा हरियरे हरियर देखात है, लेकिन वैसे एक बात बा, रात में चले लायक बढ़िया बा, सार लाइट न मारे। बैगन। का बे नतियवा, खाना खाए कि नाहीं? हाँ बाबू, खाए हैं। हाँ साले, खाना खाए लिया है ना, जा चोमार को लड़ा, जा हटा। वैसे बाबू, आज तोहरे चलती खाना खाए, ना सुखे गांड जरती आज सुबेरे। अरे बे, ऐसे काहे गांड जरे तोर? खाना न मिलतो है? बाबू, तू कन्नी कहाँ से मेहरारू लियाई दे हैं, न दे खाना न ले के। अरे साले, हमार मेहरारू ना आया समझे, ओरे चाचा के मेहरारू है। उहे न कहब। हाँ, तो वही कहबा साले, जा चोमार को लड़ा, तू हटा यहाँ से। बैगन। सरवा की नाट का होई ना, ये सरवा काल होई, पगलवाई ले। कतौ सारे अउबा न, तो कतौ सार खाना न खाए रहे, कतौ नहाए न रहे। का सारे डांटत डांटत मनई खुदे उबियाई जाए, लेकिन सार अपने मनमानी करे। चल सारे, कराई दे। अरे बाप रे बाप, साला जवन घाम करे बा ना, मूड़े के पसीना हमरे, का बताई अब सारे के। चला कम से कम पहुँच आए अपने घरे। आज के बाद हम नेवता करइ जाब न साले, कम से कम एक हफ्ता सोहताब, तब जाब अब नेवता करइ। चाहे केतना इम्पोर्टेंट नेवता रहे साले के, जाब न अब हम। कि राह चलीला तो टोकेला सोनार सैया जी। बतावा, ये हियाँ खर्राटा खर्राटा लेहे पड़ी हइन, और हम नेवता कइ भाग आए। हाँ? का रे, ए, हाँ। उठ। आ गया का? हाँ, आउब ना, वहीं रहबै। का करी, उंघाई लाग रहे, केवाड़ा खोल के सोई गए, जाने नहीं पाए। कवाड़ा खोल के सोई, मतलब तोको बताए रहे ना, कवाड़ा बंद कइ सोवा कर, पता लाग आवे कुकुर बिलार खाना खाई डावे, हाँ? आ खाना वाना खाए कि नाहीं? का खाना खाए, जवन तोहार वो बाटे, भतीजाऊ और तोहार बाबू, जो हमार ऐसे बिवाई देहन, का खाना खवाए? का करेन है? का करेन का? झगड़ा लड़ाई करेन और का करेन? देखा, माने मतलब जौने दिन हम ना रहबे, तोने झगड़ा लड़ाई कइ लेबे, हाँ? हम नाहीं करे, ओनही करेन है। अच्छा, ओनही करेन, तोहार गलती नाहीं रही? हमार गलती का रही? जा अपने बाबू से पूछा केकर गलती रही। एक काम कर, चल आउ, चल हम बाबू से पूछत हई, चल। नहीं, हम ना जाब, जा तोहिन पूछा। अरे ऐसे कैसे पूछब? तहूँ रहबे, बाबू रही, चल। अरे हमरे बात के विश्वास न करबा, जा पहले उनसे पूछ ले तब। नहीं चलते, आओ। ए बाबू, उठा था। अरे साले, रतिक कायदे में समझा, नाहीं जवन हमार पखुरा बच जाई टांगे, समा उचर जाए तब बे। अब बाबू ठीक है, तू तो बाटा। उ बाबू नटवा कहाँ गवा? कबे नटवा से कौन काम बे तोर? बाबू, तू और नटवा दुन्नो जने मिल के हमरे मेहरारू से झगड़ा काहे करत है? हाँ, तो हम तोहे बता देत है, हम झगड़ा नाहीं के, समझे? नाहीं तो वहाँ बीसन चप्पल मारा सरऊ। का रे, झगड़ा नाहीं करे रहे? नाहीं करे रहेन है। बोलबे तैं, लठिया कहाँ गई? वहाँ चापे लागब सरऊ, समझे कि नाहीं? अरे बाबू, गरमा जिन यार, हाँ, हम नाहीं कहते तू झगड़ा करे रहे। बाबू समझा करा यार, मेहरारू रच के। हाँ, मेहरारू के आगे शेर बनबा न, सियारऊ बनाई देब, समझे? देख, कहत रहे ना बाबू हमार झगड़ा नाहीं कइ सकते, लेकिन तई है झूठे आपन दो दे रहत है। चल घरे में, आइए बाबू हमार झगड़ा करत ही। अरे बाबू, कुछ नाहीं बाबू, वैसे। हाँ, हाँ, तो एकर लिया जा चुप मार के, नाहीं घर में घुस के मारब सरऊ।